माई हो माई, तोहके नेवता पठवली, बोला अइबो कि ना? माई हो माई, तोहके नेवता पठवली, बोला अइबो कि ना? आसरा में माई तोहके दिल मा बसवली, बोला अइबो कि ना? आसरा में माई तोहके दिल मा बसवली, बोला अइबो कि ना? माई हो माई, तोहके नेवता पठवली, बोला अइबो कि ना? आसरा में माई तोहके दिल मा बसवली, बोला अइबो कि ना? आसरा में माई तोहके दिल मा बसवली, बोला अइबो कि ना? हे काली माई, बड़की माई, दुर्गा माई, शेरा वाली माई, चंडिका माई, नौ बहिना माई, स्वरूपा माई, जगदम्बा माई, ज्वाला माई, पाटन की पाटनेश्वरी माई, सदा सुहागिन, सदा कल्याण, सदा धनवान, सदा निरोगित, बाल बच्चे अच्छे रहे माई, जैसे जाती हो वैसे फिर जल्दी आयो। बुढ़िया काली माई, जगदम्बा माई, जगत जननी, जगत कल्याणी माई, गाँव गढ़ी बाल बच्चे जार जवार सब अच्छे रहे माता रानी। यह तुहे खत्ती माला लाए हन महतारी, आपन माला सूर्यमन करो, जौन गलती भूल चूक भय होई माफ किहो महारानी, जौन गलती भय होई माता रानी बुढ़िया काली माई, आपन लड़का बच्चा समझ के माफ किहो बुढ़िया काली माई। आगे आगे बरकत किहो, ऐसन ऐसन चीज हमरे घर मा होइ जाए महतारी कि जवन हमरे गाँव गढ़ी में केहू घर मा ना हुए। हे माता रानी, ऐसन घर दुआर हमार बन जाए, ऐसन घर दुआर में हमरे सामान होइ जाए, जौन सब एक दाईं देखे तो सोचा करे महतारी, ऐसन हमें आगे बढ़ोतरी करो, ऐसन आगे बढ़ोतरी करो, ऐसे हम तोहार पूजा पाठ करा करब महतारी, ऐसे हमें आगे मुँहे लइके जाओ, जैसे आगे लइके चलती वैसे लइके चलो। मैं बहुत प्रसन्न हूँ मोटकी ललकी, मैं बहुत प्रसन्न हूँ तुम्हारी सासू माँ से। जो मांगना है मांगो, आज मैं बहुत खुश हूँ। मैं जा रही हूँ, फिर जल्दी से लौट के आऊंगी। हाँ, तुम्हारे घर में सब कुछ होगा, सब कुछ होगा, कोई चीज की कमी नहीं होगी। अरे बड़की जिज्जी, त चमत्कार होइ गया, देवी भवानी माई साक्षात हमरे घर मा प्रगट होइ के बोल दिही, बोल दिही। अब हमरे खुशी के ठिकाना नाई है बड़की जिज्जी। सासू अम्मा, सुनती है कुछ? सुनती है सासू अम्मा? देखो, देखो, भगवती माई हमरे सब पे बहुत खुश ही, बहुत ही खुश ही। हमरे सब काली पूरी सब्जी बनाई के खीर खियावा गए। भगवती माई, दुर्गा माई हमरे सब पे बहुत ही खुश ही। हे भगवती माई, हमरे सबके लड़के बाले अच्छे रहे, आगे मुँह वैसा लइके जाओ जैसे हमार सासू अम्मा तुमसे कुल कही है, वैसे वैसे हमरे सबका कुल मनोकामना पूरा करो। हाँ रे छोटकी पतोहिया, सुनित है, सुनित है, हमें झटका बहुत लागत है, हमें यकीन ही नहीं हुअत है, हमें यकीन नहीं हुअत है बहिनी कि हमरे घर मा शेरा वाली मैया साक्षात दर्शन दियत ही। हाँ, बहुत धन्य होइ गया हमार जिंदगी, धन्य होइ गया बच्चा, तोहरे सबके आशीर्वाद से आज दुर्गा माई हमरे घर में साक्षात प्रकट होइ गई है। हे भाई, कहूँ खिरिया कलिया जुठार दिए रहन, यही के नाता तो नाई दुर्गा जी हमरे घर में प्रकट होइ गई हैं। हम नाई जानत रहन, हम नाई जानत रहन कि जुठार दी का खीर खियावे देवी भगवती का, तो देवी माई घर में प्रकट होइ जाती। नाई हर नवरातन में हम जुठारी के खियाई तैसे। हैं, और हमरे घर में रोज रोज आवती माता रानी। लेकिन, लेकिन मैं इस औरत से, मोटकी औरत से बहुत क्रोधित हूँ। काहे से ई कल हमारा भोग लगाने वाला खीर को जूठा कर दी, इसको मैं क्षमा कभी नहीं कर सकती हूँ। इससे मैं बहुत क्रोधित हूँ, बहुत क्रोधित हूँ। इसको मैं दंड दूंगी, दंड। ये दंड का आभारी है, ये दंड का आभारी है ये मोटी औरत। इसको मैं अपने चरणों में जगह भी नहीं दूंगी, इसको मैं प्राण को हर लूंगी। इसे कड़ी से कड़ी सजा दूंगी, दंड से बड़ा दंड दूंगी, इसको मैं छोड़ूंगी नहीं। हे दुर्गा माई, काली माई, भगवती माई, हमसे बहुत बड़ा गलती होइ गए, माफ कइ दियो माई। अब नाई ऐसन गलतिया हुई माई, अब जुठवा नाई करब। हम ललचाई गए रहन खिरिया, बहुत महकत रहा, यही के नाता तनिका भर चीख लिए रहन, जानन केउ नाई जानी। अरे हमार माता रानी हो, हमें माफ कइ दियो, अब ऐसन गलती नाई करब।